छोड़िहीं का? का करबे अब, छिनरा मिल जात है ऐसे। छिनरा बैटरा जिनका नहीं, गौना में बहुत लवंडा हरामी है। ना ढेर जाई ना, नहीं रह जाबू नीर के। हाँ, लेबे कि नहीं, लेबे कि नहीं? लेबू तब लेबे, कैसे ले लेबे? हाँ, लेबे। जौन जौन बेचत जाबू लेबे। अमवा ले एक बात। हाँ, अमवा। ए, आम वाली, आम वाली, आम ले लो, आम। रसीला भौजी का आम ले लो। ताजा ताजा आम। हम आज एक बार दाबी, बार बार दाबी आम। आम ले लो, मीठे आम, रसीले आम। हमार आम चुचका ना आएगा। हमार आम ले लो, जे एक बार चूसी, बार बार आए चूसे। हमार आम एकदम टाइट में, ले लो आम। एक बार जे चूसी, बार बार चूसी, एक बार जे चूस ले, बार बार आए, हमका हेरे चूसे बिना। आम ले लो, आम, दशहरी आम, ताजा ताजा आम ले लो। आवा ए बहिनी दीदी, अरे आम ले ले, हमार टाइट आम बा। एक बार जे ले ले, बार बार मांगे हमका। बहुत टाइट आम बा, हमार लंगड़ा आम ले लो, लंगड़ा आम, दशहरी आम। एक बार जे ले, बार बार ले। लंगड़ा खाए सियान हो जाए, लंगड़ा खाए जवान हो जाए, आम ले लो, आम। हमार दशहरी। उठाई ले, बड़ा दुपहरिया बा। अरे, कहाँ के नई नई लौंडिया आज यार आम बेचत बा। अरे यार, यार तो तुरंत भैया बताओ, टेंशन लेना चाहते हैं। अरे बढ़िया लौंडिया यार। चला, चला यार, तो ए साइकिल फाइकिल पंचर से ले लिया, बतावा तनी पोरता, चलबो करे, बैठे गधा साथे। चला बोला, बोला, ये ना लेकर पोर ले लिया। कब है भैया? कब है? अरे बाप रे बाप रे। कब है? गजब है यार। कब है? बताओ सारे। गाँव उजरार होई जी। गाँव उजरार होई गया? अरे ऐसे खोल के जा भैया। के? गाँव रे, भाई बताओ। के रे, के? हाँ? के रे? अरे आम बेचे वाली आई यार। आम बेचे वाली बा? टासी मार। कहाँ? कहाँ? बात आम ले ले, आम चाट ले। भैया, चाट हाँ, ले। चल, चल। हाँ, चल, हाँ, ये बस है। चल, चल, चल। आम वाला लंगड़ा आम, दशहरी आम ले लो, हमारा आम ले लो, हमारा आम, ए बहिनी दीदिया, हमारा आम ले लो। अब इतने दुपहरिया भर घूम ले लागत, 1 रुपया के बोहनी ना दे, गौना वाले तो भिखारी हो गए, का सब मरा टूट है। लागत इतने महंगाई में एको मिले आम खाए लायक नाहीं है। एकदम मरा टूट हो गया गौना वाले, 1 रुपया का बोहनी ना दे घर में। आओ, आओ, भाग, भाग। कब रे, कब रे? सारे रास्ता हम देखे हैं, भागत पे है। हाँ, रास्ता देखे सारे। रास्ता हम देखे हैं, जा पहले हम लेबै दे ओकर। का लेबै रे? आम लेबै यार, तू तो ऐसे नाम लग बोल। चल, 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 चल। ए, आगे कर, चल, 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 चल। हाँ, चल, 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 चल। चल, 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 चल। आम चूस ला। हाँ, ए, रुक। या आई भौजी। का भैया रे? का बेचत हो? आम बेचत है। आम बेचत हो? हमारे ही उतारा। ए, पकड़ के हमको उतारा। ए, ये क्या पकड़ के ओ, का है? का है? ए, का पकड़े, पकड़े। हाँ, हाँ, पकड़, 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 पकड़। अरे, वो देखत है। दूर रह, तू छू जिन, दूर रह। छू, छू जिन। देखिए, सूंघी, महकत नहीं ना। अरे, यार, चाट लिया। भैया। ओकरा ना चाटा ना तुझे। भैया। हाँ, मीठ बा। बहुत मीठ बा, माँ कसम लाजवाब आम बा। हम जाने ससुर, तू जानबूझ चीखे है का, तो ये दे दे तो का, तू खाई जा। का भौजी? कौन लेबे? का भौजी? ये चौसा है। हाँ। चौसा, चौसा। ये चौसा 200 रुपये किलो है। ये 200 रुपये किलो चौसा है। और ये दशहरी है, 150 रुपये किलो है। अच्छा, 150 रुपये किलो। और लंगड़ा वाला का? लंगड़ा वाला है, बाकी लेकिन निकाल के पूरा। कैसे तारा मुँह कैसे दब गया बाटे? अरे, दब गया का? अच्छा, ये तो दुनो मुँह तो है या का? हम बाजार से खरीद के ज्यादा बोलता तू। अरे, मतलब, तो दुअरवा जौन पेड़वा लगा बाटे, तो, हाँ? यही जो ना मौत आबि गयो ना, हाँ। लागत कौनो रास्ता में पकड़ के दाब दे। हाँ यार, दाब दिया न, आड़ी बाड़ी हो गया बाटे। ए, सुना? ए, आम, आम, ए, आम भौजाई। दाब दे। भौजाई तो कैसे कितना हो? हाँ। भौजी हाँ, का भौजी का? का भौजी? हाँ, बोलो। तारा मत एक छोट एक बड़ा बाटे। का, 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 का? या, देखो, ये छोट बा, ये बड़ा बा, तू अंदर बन ना सोचा करा ना। ये चूसा है। हाँ। और ये दशहरी छोट रहा था ना। अच्छा, दशहरी छोट, कैसे दे दिया? ये 200 रुपये किलो, ये 150 रुपये किलो। दुनो देबू? अच्छा, जो ले ले। अपन दुनो में देबू ना? ज्यादा बोल दी। अरे, मतलब, ये, अरे यार, दुनो मोले बना यार, दूसरे। ए भैया। हाँ। देख भौजी, ज्यादा टर्रा जिन, ना ले भाग जा, कुछ कहीं, कहीं, कुछ कहीं ना पाओगे। अरे, खदेड़, खदेड़ मारा तो कसम हाँ, से। जीत लेबे। ए, रुक जा, ए, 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 लड़ाई जिन करा यार। ए। का भौजी? हाँ भैया। कौन क्रीम लगावत हो तू? अरे बुझाओ सर, क्रीम में पूछे, आम में भाव पूछे ना, आम बता ले गए। इधर सुनो भैया, लेबे कि नहीं, हम जाए हम। भौजी रुक, कै रुपये किलो बताए है? ए, 200 रुपये किलो, 150 लो। भाभी, तुरंत हम 100 रुपये लेते, देबे ना? 100 रुपये में ये मिले, ये निकाल ले तू। लंगड़ा। ठीक, तुरंत आवत है। जाए मत आई। जा, जा, जा ससुर ना, जा। बड़ा पैसा वाला बना है। चल, हमसे तो इतनी फुसलावा जा, का जाने का काम दइन दे। ठीक। का बा भौजी? भौजी? हाँ भैया। अच्छा, तब हमका सब देबो, उसे हमसे ले चाहिए तो। अरे अमवा, तू अंदर में सोचता, अमवा देबू ना देबू? मतलब जैसे कम कराई देबू ना देबू, कम कराई तो? हाँ, 2-4 रुपये कम कर देबू। ए भैया, भैया। 2-4 रुपये कम कर, का करे? हाँ। हाँ, अभी यो कहाँ? मैं, अबे, ये का करे? कैसे ओके भतारे का चक्कर पड़ रहे? पूछो तो ना कि इनका तो वो भतारे का कर, आम पहले है, वो आम बेचत, आम ले। इधर सुना? हाँ भैया। ई जौन दुन्नो तारा अमवा है, अरे, ई वाला, ई वाला, ई है दो ठो जौन, ई दुन्नो अमवा बाटे। ई का होथिन, तोहार जौन दुआरा पेड़वा सुने, पाने रे इनके दुआरा खिनी। अरे, वो कनैलवा वाला का? कनैलवा ना, जौन अखियो लगा रहन के बाबू लगा रहन, गरा एक दिन आपस से नेता बाटे, गरे दुआरा पे लगा रहन। हाँ, हाँ, बुझ गया। का उहे वाला पेड़वा का है कि दूसरा है? ना, वो वाला पेड़वा हमार कट गया है, मैं बाजार से ले आया। बाजार से ले आए हो? हाँ। बहुत गोल गोल बा मोटारी। तो गोला गोल बा है, देख चुचका चुचका आम लिया है, इनका आम चुचका बाटे। वो दबी जो अपने। हाँ, दू ठिनी आम ले लिया, मार वो बेचे पड़ी, आम ले ले, आम ले पूरा गाँव में। कुल भरा रहा, कुल बिचाई गवा। तो बिकाए के का, हमका तो बताओ दिया, देबू ना देबू? का लेबे? ए, मुआ तारा का ऐठा दिया? देब ना पैसा तब देही। पैसा ना, आज दे दे, आज हमसे चूस ले, बिहान दे दे तो। मुआ, अब्बा। उधार दे देबे, मार कुल बिक जाए। सुने, तू चिल्लात रह, हम आज एक बार ले, बार बार ले। और का, का खाई ले बार बार? हाँ, तो दे, हाँ, तो दे फिर। ये चाटे, बार बार चाटे। हाँ, तो दे, चाटे ले, पैसे ले ले। ए, ए, चुप। हम अल्लाह का देबे गाँव वाले के। तई बहुत उहे का, इधर सुन, अच्छा, डउबे की देबे हमका सोई के? हाँ, तो डउबे देबे। ये अमवा चाटे से। अरे, रुक जे, ए, रुक जे, अरे। पैसा दे ना। ए, रुक जे, रुक जे, लेकिन आम बहुत गजब, आम बहुत मीठ बाटे यार। अब सता सता ना, भौजी, भौजी। रुक जा, रुक जा, देखिए, ए, रुक जा। ए, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, पैसा देखिए। देखो, देखो भैया। पैसा ना रे। भौजी दे दे, दे। कुछ सा पैसवा लागल ना गिरी। बे यार, मोबाइल, मोबाइल। अच्छा, कल आबू? हाँ, कल आऊ। कल आओ तो, आओ बड़ा बड़ा आम लेके आता, छोट छोट आम बाटे। हाँ, हमरा? हाँ। ठीक है, बड़ा लेके आओ, बड़ा बड़ा लेके आवा। हाँ। तो आपस से, ए, च, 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 रुक, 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 भैया। भौजी का घर कहाँ बाटे? उ जो, अरे, जहाँ नेता बाटे गए रहे। दूसरा जगह ले ले आएंगे आप। दूसरी जगह। का हो, दूसरी जगह नहीं। वही ना, चल, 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 चल। कल आऊ ना? हाँ, कल। ए, जा सुना। ए, कल आओ, कल आओ, आम लेके आई, दू दू आम जल लेके आओ, हाँ? ठीक है, मैं ठीक है, हाँ। चल, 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 चल। जा दे बाबूजी। उठा दे। अरे, उठा रे। चल। भैया, हाँ। एक काम कर ले। चल, कुछ चल, चल। अरे खौआ लड़ बरुआ दे दे छेड़ा यहाँ गाँव में। अब कबहू ना हो गया गाँव में, मारा हम तो बता खौआ। डा, डा, डा। का बताई, यहाँ दुपहरिया में, अब तक के खाना ना बनाई पाए हैं, वही टाइम घुसुली हैं लेके पता न का करती हैं, समझे नाई आवत बाटे। का कहा जाए भाई, आजकल के पतोहन समझा सब सिस्टम खराब बाटे। जाए बाजारे से आज ले आए 1 किलो आम और बनवाए दाल भरी पूरी। अब आम पूरी चूसी, दाल भात ऐसे है नहीं बाटे। का होए, आज उहे ले आओ चलते हैं। तब कुछ खवाए पियाए, आजकल आम के सीजन I बा, दशहरी आई होए, चौसा आई होए। अरे कुछ लियाबू पानी वानी, तो चुलिया में घुसरी रहबू। अरे दादा, दादा, इतना देर होइ गया बाटे, कुछ चाय पानी मिले? कि बिटुन का ये झुरार रहा घमा में बैठ के। कहाँ से आवाज निकले, जब भीतरे में घुसी रही, बादाम चपकियात रही, का दादा? जिनके ना भाई बाटे, चलते हम आराम करे, ना से भाई बात, अरे दादा, अरे दादा, दादा। सियरा हाथन जीभ निकाले रसगुल्ला के बरे। सियरा हाथन जीभ निकाले रसगुल्ला के बरे। अरे दादा, दादा, आजकल भाई नेवतवाही बहुत चलता है। गए वहाँ फलाने के यहाँ, खा लिए दू ठो पूरी और बुनिया, पनीर के सब्जी, गांड बाहर बा बैठ के। अब तो आज भाई कहूँ नहीं जाब, नेता पूरी खाए, कहूँ नहीं जाब भाई। हाँ। चौसा आम ले लो, चौसा आम, दशहरे आम ले लो, एक बार जे हमार आम ले, बार बार ले। चौसा आम ले लो, ये गौना वाले तो मुराई गए, लगत मर गए, मर टूट है। कहो दादा, आम लेबे? अरे, का के है हो? दादा, आम बेचत ही। कौन आम बेचत का? अरे, उतरवा, बोले तो दिखाई। उतरवाए? हाँ, उतरवा। अरे, खड़ा हो बे। अरे, हाय दादा। अरे, कैसे देत क्या है? कौन लेबे? ए, चौसा कैसे देत या, और दशहरिया कैसे देत या है? चौसा 200 रुपया किलो है, दशहरिया 150 रुपया। 150 रुपया किलो? हाँ। आई, तो दुनो हम तोरे जाए का? हाँ, भैया। अरे, मतलब, तेरे का दूध या बेचत या ना, ना, बाजार से लिया के बेचे भी नहीं। ई कौनो दाब ढील का तोहार? हाँ, गौना मिला रहे, तो मिला, लोखा लोग रहे, लोग दाब। आज जब लौंडन के लगे जाबू, वहाँ में कहूँ लौंडन ले, गाँव गाँव, घरे घरे घूमा, तो लौंडा देखी, दबिहे तो का करी, तो छोड़ही का? का करबे अब, छिनरा मिल जात नहीं से। छिनरा बैटरा जिन का नहीं, गौना में बहुत लौंडा हरामी है। ना ढेर जाई ना, नहीं रह जाबू नीर के। हाँ, लेबे कि नहीं, लेबे कि नहीं? देबू तब लेबे, ऐसे ले लेबे। हाँ, लेबे। जौन बेचत क्या वो लेबे? अमवा ले जा। हाँ, अमवा के बटिए तो हमका दाम का कुछ और कर दे का? हाँ, अंत में सुनबू तो हम का करी? कितना लेबे? जितना देबू। फिर तू उल्टे बोले। अरे उल्टा का, हम और का देना, दूध तू हमारे के कितना देबा, कितना लेबा, के कटिया। दूध का तो पाँच डिब्बा। पाँच डिब्बा। कुल भरा रहा बिकाए के ना। अरे बिकाए के हम जान दा तू कितना बेचत यहाँ। और का कुल बिकाए बतावा? देबू कैसे? का लेबे? अमवा और का? आम का ना तू लेबे। हाँ, अमवा मतलब का रेट देबू? बता दो नहीं, 200 रुपये, 150 रुपये। अच्छा, कुछ कम ज्यादा? 2-4 रुपये कम दे दे। तो 2-4 रुपये में का? एका 50 में लगावा, एका 40 में लगावा। नहीं दादा, हाँ? नहीं, नहीं, चला तो का, एका, ये वाला 149 रुपये में देता है। हाँ। ये 199 रुपये में देता है। जा चुचकावा आम लेबे, दू ठिनी बाटे। अरे, दे दी जवाब, चुचका हाँ, ना दे। तनी हटना बड़ा, टाइट आम ला चाहिए, एक महीने हाथ में दाबे दे, पूरा भर भर माल निकले मन से। वाला खत्म हो गया दादा। हाँ, तब अब छोट छोट आम लेते, हाथ में नहीं आवे, पता चल छटके दे, उधर चले जाए, कुछ निकल के। ये तोरे हाथ में आ जाए। जैसे पकड़ से दाबा दे, तैसे निकला से माल, गुच्छा गुच्छा, एक कटोरा। तोरे बस के ना है तब आम ले। हाँ, तब का रे, हमारे जमाने में जब रहा ना आम, ऐसे बड़ा बड़ा फल, ऐसे दोनों हाथे से दाबी नहीं से, पूरा माल निकला। कौन आम आवत है? ये इतना बड़ा, इतना बड़ा बड़ा आम, इतना बड़ा बड़ा तो काट। कई बार वो काम का अरे, ये तो निकल गया, केला कहाँ जात रहे? केला कहाँ हाँ, जात रहे? केला हमारे यहाँ लेबू? ना, हम केला ना बेचे। हाँ, तब देबू ना देबू, बतावा। हाँ, लेबा। आयो रे माँ। अमुआ। उल्टा बोला था, बुरा उल्टा ना हो, तो सोच उल्टा है, तो गलत सोच है। ठीक है? लेबे ना, हम जाए बहुत आगे, बहुत दूर तक जाएंगे। अरे जा, तो डेंग भर मने नहीं बाटे। उल्टा उल्टा बोलत है, उल्टा बोल दिया। यहाँ कौनो लगा चूस लिहन तारा। बताओ, यहाँ जुठारा मुठारा आम, कौनो दाब दिहन का कसी लागत बा? का दाब दिहन? जैसे तू पाटा वैसे तारा मुँह चूस बाटे। वो दाब दिहन का करबा, ले तो ऐसे ही छोड़ दे दे। अरे रह, ना तो बाप, आप ले जा, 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 हम बाजार से ले ले, हटा, हटा, बता ले। तोरे जैसे तोरे बेचे के नहीं बाटे, जा ये सर। तोरे जैसे बहुत पेंट छेना मिल जाए, अच्छा, लगा ले रे। अरे, इतना चिकन ढोरी देखाबू, लौंडन न छेड़ी आन त तभी तोर का तभी। छेड़ा यार तू हमको। जा, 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 जा। आयो रे माँ।